ठीक है, ठीक है, 10 रुपया अबै दे दिया, जल्दी जल्दी पूरा पैर हमार दबाओ। पापा, पापा, देखो, देखो पापा, हम फर्स्ट डिवीजन पास होइ गए। देखो पापा, हमार रिजल्ट। का कहा तो चिंटू, सही में पास होइ गए हो? देखी बेटवा तो, देखी तहार रिजल्ट। ई लो पापा, देखो। अरे हमार बच्चा, कितना अच्छा काम कियो, हमार सर गर्व से ऊंचा कइ दियो, फर्स्ट डिवीजन पास होइ गयो, कितना खुशी के बात हमारे बाबू। अरे हमार चिंटू, बताओ तुहें कै रुपया दी? तू जय रुपया मांगो, आज तुहें जय रुपया दे दी, जाओ तू खाओ पियो, अपने यार दोस्त के साथे पार्टी करो। पापा, पापा, हमहू के दो ना, हम तोहार पैर दबानी, दे दो पापा 10 रुपया, चॉकलेट खाए का। हट कलमुही कहीं के, जब से तू आए हो, जब से हमार जीव कचाई गा है। पैदा भइउ तबो हमार खुशी नाहीं रहा, अब आइ गी 10 रुपया, का करबू 10 रुपया? तोहार काम है घर के काम करो और अपने मम्मी के साथे हाथ बटाओ और पैसा कौड़ी ना मांगो, ना तुहें पढ़ाई लिखे का, ठीक है? घर के काम करो, बड़ी हो ब्याह कइ दे, अपने घरे चली जाओ। भैया, तू आज पास होइ गयो है, खुशी में तू हमें 10 रुपया दे दे भैया, पापा ना दिए थे। ना ना चिंटू बेटा, एका एको रुपया ना दिहो। अब हम 10 रुपया दे दिया, तू काम करो, तू ले 500 का नोट और जाओ तू आराम से, आराम से अपने यार दोस्त के साथे पार्टी करो। अपने मम्मी खुशखबरी सुनाओ कि नहीं? पापा हमें 10 रुपया नहीं देते और भैया का 500 रुपया दिए थे। आखिर पापा, हमारी कौन गलती है, हम लड़की बन के आए हैं तो बताओ। हमें दे दो पापा 10 रुपया। तो हमें कहियो एको रुपया नहीं देते, भैया का रोज देते 20 रुपया, 50 रुपया। आज भैया 500 रुपया देते पापा, हमें दे दो पापा, ना पापा। जानत हो भैया काहे 500 दीत है? आज फर्स्ट डिवीजन पास होइके हमार लड़का है, कितना खुशी महसूस होत है, बताओ। और तू का करत हो, हाँ? पापा, तू हमें पढ़ौते नाहीं हो, ना तो हम भैया से ज्यादा नंबर लेके आई। जाने पापा, हमें पढ़ाउन तो देखो हम भैया से आगे ना रही तो कहो। जा, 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 जाओ अपने मम्मी के साथे काम में हाथ बटाओ, चले यहाँ से। पढ़ाई पढ़िहैं, बिटिया पढ़ाई नाहीं पढ़ती, बिटिया सिर्फ घर के काम करत ही। अच्छा पापा, 10 रुपया दे दो ना। पापा, हमें 500 देत हो, तो बहिनी के 10 रुपया दे दो पापा, दे दो, हम कही थे दे दो पापा। अच्छा ठीक है मेरा बच्चा चिंटू, तुम कहा थे तो हम दे दी थे 10 रुपया, और लो 500 तू ले। ले झिनकी, 10 रुपया ले जा। ले मेरा बच्चा चिंटू, ले 500 रुपया ते ले और जा आराम से आज खूब मस्ती कर अपने दोस्त के साथ ही। ठीक है पापा, जाए थे। मम्मी कहाँ ही? मम्मी के बताए दी खुशखबरी। अरे तोहार मम्मी किचन विचन में होइहैं और कहाँ रहिहैं, बुलाओ। मम्मी, ए मम्मी, यहाँ आओ। का है बेटवा, का बुलायो है? अरे मम्मी, हम फर्स्ट डिवीजन पास होइ गए, कितना खुशी की बात है ना मम्मी, आशीर्वाद दे हमें। हमें देख पापा 500 रुपया दीन, जाई थे आज मस्ती करबे बढ़िया से अपने दोस्तन के साथ में। खुश रहा, खुश रहा, ए हमार बच्चा, जुग जुग जिया, तू ऐसे तरक्की करत रहा। अरे चिंटू पापा, आज कितना खुशी की बात है ना, हमार बेटवा पास होइ गए भैया, हमार बेटवा पास होइ गए। चिंटू पापा, जा तू आज कुछ स्पेशल लेके आओ, बनावा जाई। आ जाओ, पनीर ले आओ, मटर ले आओ, पनीर की सब्जी, पूड़ी आ खीर अपने बेटवा खातिर बनइबे हम। जा ना चिंटू पापा। बिल्कुल जाओ चिंटू मम्मी, बिल्कुल जाओ, बहुत खुश हई, हमरो जियरा एकदम गदगद होइ गए, बहुत खुश हई, बहुत खुश हई, बताए नहीं सकित कितना खुश हई, हमारे बेटवा फर्स्ट डिवीजन पास भवा है। ए बाबू, ई झिनकी बिटिया आ रही, ओका नहीं दियो एको रुपया, वो तो और खुश होइ गई तुम्हरे पास होए के खुशी में देख कर। हाँ मम्मी, 10 रुपया वापस देवाए न है। अब हम जाए थे मम्मी, अब तू आ झिनकी बहिनी जाओ खाना बनाओ, अब हम आए शाम के, तब सब लोग एक साथ में खावा जाए, ठीक है? ठीक बा, ठीक बा हमार बच्चा। मम्मी, अब पनीर की सब्जी बन गई ना? हाँ बिटिया रानी, बन गए, बन गए बिटिया रानी। अबे तोहार भैया आवत होइहैं, कही ना मम्मी बना के रखे रहो, सब एक साथ में खावा जाए। अरे ए ललका, आज तोहरे का है हो? आज इतना बड़ा हंडा चढ़ाए हो, और यो मुंदियो बनाए हो, पनीरियो काट के धरे हो, का है तोहरे हो? अरे ए बड़की जीजी, पूछो ना हमार जीजी, पूछो ना कितना खुश हई हम आज। आज हमार बेटवा पास होई के फर्स्ट डिवीजन, वही के खुशी में हम बनावत हई पनीर के सब्जी, आ पूड़ी, आ बूंदी, आ खीर, इतना सामान बनावत हई। आ देखा दुइ चार लइको बुलाए ले बाटी खवावे खातिर। आ बड़की जीजी कहवैया रहे ना, अब्बे बिटिया भेजते हैं तोहरे हियाँ कि जा कहि आवा, बड़की जीजी वहीं खा लिए, दखिनहा के बोलवाई लिए। आ बड़की जीजी बहुत खुश हई, कसम से बहुत खुश हई हम आज। काहे कि हमरे खुशी के ठिकाना नाहीं है बड़की जीजी। सही बताई थे, जवन कहा है ना बड़की जीजी कि खुशी, तो वह आज हमरे अंदर खुशी है। अरे ललका, ई तो खुशी की बात है ये हो, तब काहे नहीं बताई ना, हम ओतन बनवाइबो करतन, खाबो करतन, और दुइ चार थरिया लइयो जातन। ये मोटको भैंसियो नीक बात नहीं सोच सकत ही। अइहें बनवइबो करिहें, खाबो करिहें, दुइ चार थरिया लइ जइहें, त ना हमरे अधिकार बाटे कि ना हम दुइ चार थरियो लदाई दिए। भैंसियो नहीं के भतार काटो मोटको। अरे का कहत हियो ललका? अरे जीजी, कुछ नाहीं कहित है। आज इतना खुश है ना जीजी कि दुइ चार थरिया साथ हुए हम पूरे घरा भर आए, हमरे घरा खायो आज। अब हमरे जितना यूट्यूब के फैमिली है, सब हमें देखत है ना बड़की जीजी, उन्हों लोग का निमंत्रण दीत है, उन्हों सब आए हमरे यहाँ खाए जाए। और हमरे चैनलो सब्सक्राइबियो कइ लिए, और आए हमरे यहाँ पनीर और पूड़ी और बूंदी खीर सब खाए के जाए। हमरे बेटवा पास भा है, खुशी है तो सबका इनवाइट करीत है बड़की जीजी। ए मम्मी, मम्मी, इतना खुश हूँ, हमें पढ़ावत होतू, हम पास होतन तो हमहू का हमरो दे इतना खुश रहतू ना मम्मी। हाँ बिट्टी, सही खुश रहतन। तू पढ़त होती, पास होती तो हम औरो खुश रहतन। पर का करी, तोहरे पापा के तो समझाए नहीं पाइत है। वह खाली तोहरे भैया के मानत है, तुहे तो एकदम से जान पे जैसे फेंकाऊ लड़िका समझत है, जान पे हार हार से परा रहा लइके आयन है। का करी बिटिया, हम मजबूर है, उनके आगे हमार कुछ चले नाई पावत है। बिटिया तू घर में रहा, तू हमरे साथे साथे रहो, काम करो, का करी? इतना ही कह सकी थे बिटिया कि तू हमरे साथे पढ़ो घर मा, हम तुहे पढ़ाए सकी थे, स्कूल नाई भेज सकी थे हमार बच्चा, हम मजबूर है तोहरे पापा खातिर। मम्मी, तो बिटिया हुए इतना गुनाह है? हम बिटिया बन के आए तो हमारी कोई ख्वाहिश नहीं पूरा हुई मम्मी। भैया का हर ख्वाहिश पापा पूरा करे थे। हम 10 रुपया मांगे थे तो हमें मारे दौड़े थे। मम्मी, हमें कितना दुख होता बताओ मम्मी। मम्मी कुछ करो मम्मी, हम पढ़े के मम्मी, हमें कुछ बने के मम्मी, हम कुछ कह के दिखावा चाहिए मम्मी। ए बिटिया, ये खुशी के मौका पे दुखी ना हमार बच्चा, मजबूर है हमार बच्ची। नहीं हम तुहे जरूर पढ़ौतन। तोहरे पापा से कही थे कि बिटिया का स्कूल में नाम डलवाए जो, तो कहिया बिटिया हुए, बिटिया के पढ़ावे नहीं है, बिटिया घर का काम सीखे, उन्हें ससुराल में जाए के उहे करे के बा, पढ़ लिख के कौनो नौकरी नहीं करे के बा। तो का करी हमार बच्चा, और अपन तोहरे भैया के ज्यादा सपोर्ट करत है, तो पढ़त है, उन्हें पढ़ावत है, तब का करी? हमरे बस के कुछ नहीं बच्चा, तू ही कुछ कर सकत हो, तू हिम्मत करो कसो और पढ़े लिखे के आगे बढ़ो, अपने भैया से ज्यादा तेज हो जाओ। तब देखो तहार पापा तब तहार नाम लिखइहैं, तू घरे पढ़ो, हम तो चुपे से किताब ला के दे देब, तू घर में पढ़ाई करो, स्कूल जाए के कौनो जरूरत नहीं है, घर में टॉपर होबो तू, ओकरे बाद हम तहार नाम डलवा देब, कुछ और कह ढारो बिटिया तू। ठीक है मम्मी, जैसन तू कहो हम वैसन करब। आगे के वीडियो देखे खातिर चैनल का सब्सक्राइब कर लियो और एक ठो लाइक कर दियो और कमेंट करके बताओ कि हमार वीडियो कैसन लाग। और हाँ, ललका के बेटवा पास होई गए, वह खुशी में ललका खाना बना के सबका खियाइन। और बताओ पनीर के सब्जी और पूरी कैसे रही।